जाई महुआ बीन लाई, नहीं तो केहू बीन लइ जाए। घरहिन से काम काज से नहीं छुट्टी मिलत घरहिन के। हे, हे, कनवा बंद कइके सोवा जात है। का बाटे? तू दिना में सोवा थ्या, केहू महुआ बीन लइया तो जाबा महुआ बीने? दोपहर होइगा का? दोपहर ना, सबेर होइगा। हाँ, सबेर होइगा। जाओ तू बीन लाओ, हमार मन नहीं कहता है आज जाए का। हाँ, जाइत हम, आज बीन लाउब हम, लेकिन बिहान से सबेरहिन जाब। हाँ, बिहान चला जाब। बिहान से सबेरहिन जाब, तो बीन लइ जाए, बस छुट्टी मिल जाए। जा तू बीन लाओ। महुआ बहुत महंग है, सबेरहिन उठ के चला जावा करो। और जानता हो, चुरैलू भूत नहीं लगते यह समय में। हाँ, जाओ बीन लाओ, हम बर्तन मांज देबे। आए? हाँ। बर्तन? हाँ। तनी पोछवा लगा दिया। और हे, हाँ। हम 5 बजे रतिया के नहा लीत है, हाँ। पूजवा करीत है, और कपड़वा धरे तनी छाँट देहा। हाँ, जल्दी जाओ, नहीं तो बीन लावा हुए। वही तो। जाओ। अहे, हाँ। सुनो, हाँ। चाय बना के रखे रहो, आओ तो पियब। अच्छा, छगड़िया के दूध हो का भैंसिया का? जानत है कि हम छगड़ी दूध नहीं पीत। अच्छा ठीक है, डिब्बा वाले दूध से बना दिया। ठीक है, जाई बीन लाई, नहीं तो इनका का है, तो दिन भर पे पहुड़ के सोइहैं, हुकुम डोलाए देइहैं बस। महुआ के सीजन चलती है, 4 बजे उठ के गएन चोरा के महुआ बीन लेहन, और झुरहू दादा के वहाँ बीन लेहन, अनोखा के वहाँ बीन लेहन, और हुए 10-12 पलरी महुआ, और चलब बेचब, दू चार पैसा होइ जाए। चली देखी दू चार पेड़ में और हुए, दू चार मौनी और बीन। 4 बजे उठ के हमार पटीदार महुआ बीन लेहन, और दोनों इकट्ठे होके कैसा है दादा, बड़बड़ा जाता है। अरे बच्चा, अरे हमें पटीदार जौन है ना, वह महुआ के, वह पेड़े के सगरो महुआ बीन लेहन। अब हमा बाँटे के चाही ना, आधा देक चाही। नहीं, सही है, आधा आधा बटाइन चाही दादा। हाँ, लेकिन एक्को देहेन ना, सब बीन के लेके चला गए। अब देखो बटाई थी। महुआ तो हम ही बीने, लागत है दादा देख ली का। चलो दादा, फिर देखी के आए। चलो, बूढ़ पुरानी आदमी है ना हम, और हमें पटीदार सब महुआ बीन डाए। दिमाग खराब होइ गवा। हुआँ गएन तो महुए बीन उठावा। या नहीं, झुरहू दादा गुन होए, काहे से कि इनके लला लला जीभ करत है, कहूँ ठोकवा आए, कहूँ बरिया आए, कहूँ काव आए, महुए के सब कुछ चाही। गई ना का? तो फिर सोवत है? नींद लाग गए। का है, महुआ नहीं बीने गई? मुँह बनाए के ना डरवाओ हमें। तू तो महुआ बीने गई रही, कब लौटी आई तू? महुआ झुरहू दादा उठा ले गए, सब बीन ले गए, सब रहे तो सो यहीं। अरे तो दुई जने क हिस्सा है, तुम्हें कैसे बीन लाई? जा मनई से पूछो। जानत हो, उनका रोज ठोकवा चाही, रोज महुआ का बरिया चाही, तो काव चाही, तो काव चाही। अरे, यस तो नहीं करे के चाही उनका, जब दुई जने क हिस्सा है, तो भाई अकेल काहे बीन लिए में? हाँ, तो बीन लाए। यस ठीक है ना, चलो वरहन लइके उनके घरे, कैसे? तू जा वरहन लइके आवा, हम लड़ाई करे ना जा, तू ही जा। सुनो, एक काम करो, जाओ यहीं चुप्पे से बुलाए लाओ, कहि देउ दादा चलो आज हमरे कचालू चाय बनी है, बस चला आई है, बस यहीं फुसलाए के पूछा जाए पहिले। ए, पूछा ना, मार के गिराई दियो यहीं, यहीं, यहीं गिराई दियो उनका। तो जाओ बुलाए के लेके आओ। तो रुक जाओ, तब तक चाय धई दी, पी लीन जाए, थोड़ा देहिया में एनर्जी आ जाए। हाँ? हाँ, लड़ैया करे का, यस, तोरो ठीक है। अब आज फैसला होइ जाए, होइ जाए, चाहे आधा आधा महुआ पेड़ फाड़ दिए, आधा मैं ले लिए, आधा हम, लेकिन अब एक महुआ ना बीना जाए। ई तो सही कहत हा, आपन निशान लगाइ दिए और जमीनी पे निशान लगाइ दिए। जौन यही पाटा गिरे, ओका चाहे वो बीने, और जौन वही पाटा परत, ओका चाहे हम बीनी, ओका अपन आवे चले बाँट लिए छुट्टी। यस ना बटे, गिट्टी धई के बटे, गिट्टी धरी जाए, जेके जौन हिस्सा में आए, जौन गिट्टी रहे, वही ले ऊ। यस ना ठीक है अब। गिट्टी ना आए, जैसे केहू घर मा दुलहिन मुलहिन प्रवेश करत हिन तो रंगा मा गोड़वा बोर के धरावा जात है। हाँ। वैसे हम धाई दिए पूरा। सही कहू, पहिले हम चाय बनाई ली तो तुरंत ओरहन लइके चला जाए, आज फैसला होई के रही यार। हाँ, जाओ बना लियो, काहे से ओतई दूर गए हम दौरी दौरी और हम थाकी गए। अरे तू बैठो, हम बना के लेके आई हम चाय। यस मनसेधू चाही, मोहात ही केतना। अब गए चाय बनावे, आ किंचा बनाए देइहें अब तो देहिया में हमरे फुर्ती आई जाए। अरे बताओ, भिनौखा भिनौखा गए ओतनी दूरी हम, थुअर मेहनत परत है, आ झुरहू दादा के मुँहे में आग ही लागे। बतावा, गए 4 बजे रातिन के उठ के बीन लेहिन। अच्छा बच्चा, तुहैं जैसा ले चलता है, जैसे पूछन न जाते हमसे, और महुआ बीन लाए। हाँ। तुहैं एक ले चलता है कि जैसे पूछो ना, और पहले मारे चालू कर दियो। अच्छा। हाँ। मारपीट? हाँ, मारपीट चालू कर दियो। मार, एकदम गिरा दियो मार के। आ, फलाने, फलाने, कहाँ गए हो? ओ फलाने, फलाने। कावा नर्रात हा? कहाँ गए फलाने? हमरे पेड़े के सगरो महुआ बीन लाए। बटक तो चाहे। महुआ का का बुढ़ऊ? पेड़े के सगरो महुआ बीन लाए। बाटे के नहीं चाही। ए बुढ़ऊ, बीन लाया तू कि लगावत हा चोरी उनका? अरे अब भाई हम तो गवाही करे हैं, देखेन महुआ ना रहा है। तो इन सब बीन के लेके आवा होबो। अरे बुढ़ऊ, तुहिन बीन के लावा, झूठा बरहन दिया ना आवा। ऐसा कैसे हो सकत है? हम अबहीं गए हैं, कैसे हम मिलो भाई? दादा, मारे के का बा? कहाँ तो गए? बोला ना। कहाँ गए फलाने, कहाँ गए? उल्टा चोर कोतवाल को डांटे, बीन लइ गए अपना, और हमरे फलाने खेले। अरे, कहाँ गए? बुलाओ उनका, बुलाओ उनका, बुलाओ। हाँ, बुलाई के हन, तो डर ना परी, आज फैसला होइ जाए। हाँ, फैसला होइ जाए। सुनत हा? हियाँ आवा तो, तुरंत आवा। आवे दियो, तोहरे हिस्सा ना है, वही पेड़े में अकेले, हमारा भाई। हमारा हिस्सा बा, तोहरा हिस्सा ना है ना। अरे तो बुलाओ उनका, बताई थी हम। हाँ, आइ गे। का बा दादा? का हो? वो पूरे पेड़े का महुआ काहे बीन लाए सब? अरे हम कहाँ बीन लाइन भाई? बीन लाए अपना, आवा हाँ उल्टा, हमरे सब का चोरी लगा। ये तो खुदे गए रही नहीं, कहूँ मिला नहीं महुआ। तो क्या बीन लाई गवाए? तो हिंदू जने गवा रहे पहले, सवेरे सवेरे तो पहुँचा रहे अरे दादा, अबहीं तो हम सोए के उठी तहन तो हम कहाँ बीन सुनो, लाए? आज हिस्सा बाँट देउ, महुआ के पेड़ आधा आधा चीर देउ, आपन जौन जेकरे में गिरे आपन ले। हाँ, चीर दियो। हाँ, चीर दियो। चली दादा, आरी मसनिया लेके। अरे यार, तू काटे जाबे हम हो। अरे का के चीर दे हो तो हम बिचवा से चीर दिया। तू के हो भैया, हिस्सा हमार दे जाए, तू कहाँ आवा हो? हाँ, सही है। दादा हमें बुलाइन। अरे तो दादा बुलाइन यार, तू दूसरे झगड़ा में चला जाबो तू। काहे ना जाए? ये हम इनका बुलाए के लायक आवा है, यानी हिस्सा बटी है, समझो? हिस्सा बटी है, जब अपना सबही हैं तो हिस्सा केहू दूसर काहे बाँटे? सगरौ बीन के धइ लीन, कही है से, और आज जब ओराए नकचान तो हिस्सा बाँटे आवा है। ज्यादा ना बोलो, ज्यादा ना बोलो। अरे दादा, हम ज्यादा बोले वाली कौन बात है? सवेरे सवेरे तो हम दोनों परानी गवा रहे हो, बीन के लेके आयो। अरे तू देखे है दादा। अरे। अरे रहा दे बूढ़ पुरानिया। अरे, अरे दादा, अरे। कैसे आया भाई? नहीं तो मनई कहे बूढ़ पुरानिया मनई मारी ने। छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो। रह दे, रह दे। छोड़ दो, छोड़ दो। तो सगरो बीन के धइली ओराए तो हिस्सा बटावा, हाँ, बुढ़ऊ। वही चीजिया तो कही तहन, हम तो कब्बो नहीं करना। छोड़ो, छोड़ो लाठी, छोड़ो, छोड़ो लाठी। या, दोनों परानी बीन लेहो के बाद बटावा, बताओ हमका बीने का। हे दादा, दोनों जने ना कहो, हम तो कहियो पेड़ के तरे नहीं जाए। जौन बीनो, तुही तो बीनो। क्या बीन लेके आवा फिर? हम हो ना आए गए। सबेरवा ठबेरवा तुहिन तो गवा रहे हो। समझा लियो, हम बहुत लिहाज राखत ही, हाथ ना उठावा चाहत ही। का लिहाज राखत हो? अरे दादा, काहे हाथ गोड़ तुरौबे हो? यमा हाथ गोड़ तुराव बात ना होती है। तू महुआ काहे सबेरे सबेरे का बीन के लेके आओ, तू लेके आओ तो काहे? ना बुढ़ऊ। अरे दादा तो कही तहन कि हम सब नहीं गए का। अरे रह, रह। अरे दादा, बताओ, मार। बता, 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 मार, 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 मार। अरे हे अरे। भैया, हे, हे, हे। अरे, अरे। रहाई दे, रहाई दे कहीं। बूढ़ पुरनिया मनई के ऊपर हाथ उठा दिया, थाने साने चला, यहीं चली जा बुझियल। चलो दादा, थाने चली। हे, के ना एप्लीकेशन है। रुको भैया, हे, हे, दादा सुनो, ई केहू और चौथा पचवा नहीं जानता है, कहूँ जाए वाए ना, और गलती करी गई हो। सुनो, कुछो ना होए, कुछो। जहाँ एक दाईं थनवा में जाए के कहेन ना कि नहीं दरोगा साहब, ई बुढ़ौना हमार हाथ पकड़ीसी, तहाँ उल्टा अपने फंसी है। दादा, हम कही तहार बुढ़ापी बेर आपन जिंदगी न खराब करो, जाओ हियाँ लड़ाई न करो, मउहा हम सबही नहीं बीने नहीं। तो मउहा के बीन के लइके गवा, बताओ पहले। अब हमइ कौन पता के बीन के लइके गवा। सबेरवा सबेरवा दुनो परानी गवा रहे हो, के बीने बताओ। ए बुढ़ऊ, अबहीं सहूलियत से बात कर, त एका नोट कइ लिया। देखत आओ, ऐसे ऐसे तो हम मेहरारू बोला हमका। अरे तो जो कही तहन दादा, तू जाओ, हमार दुआर छोड़ो, जाओ। हियाँ फालतू है बे, बातिन बात बतंगड़ होई, बस फरोल ही होई जाए। तो होई जाए दियो। अबहीं तक का चार छह कंटा मारी, यही सब ले सब तैयार जाओ। आए? ये कहाँ आवा है दादा? ये कहाँ आवा है? ये हमरे साथे आवा है, इनका बला के लेके आए हैं कि तो पटीदार हमरे मउहा बीन लेहे है, वहीं फैसला करा जाए। अरे दादा, हियाँ वरहन लइके आइ गयो तू। हाँ। और शायद केहू तिसरका बीन लेहे हो हमें तुम्हें छोड़ के तो। और का? हियाँ वरहन लइके फालतू आवा। हम तो अबहीं सोए के उठी तहन 11 बजे, बताओ। सही है, तो गबे नहीं भए। हमें गए देख के लौटि आएन, एको मउहा मिला ना है। तो मउहा मिले चाहे आग ही लागी है। तो तू जने सही नहीं बीने हम ना, आए? अरे का कसम खाई ली, आपन गटई काट दी दुनो जने, तब तुम्हें विश्वास होए। 4 बजे उठ के केउ बीन लइ गवा, कि हम यक्को मउहा पाएन नाहीं, सबेरे गवा रहन। हाँ तो सुनो दादा, अब तुम्हें अंदाजा खोए तो बिहान 3 बजे जाए रात के बैठे हो। चलो ठीक है, हम आज जाबे 3-4 बजे बैठा रहबे हुआँ। ओकरे बाद हमहू बिहान दिन में आओ तो ओका पेड़ बाँट दियो। ठीक है, ठीक है। अधिया दिए, निशान लगा दिए। और का? तू अपने में बीना, हम अपने में बीनी। चली दादा, लड़ैया करा जाए। नहीं, चलो, चलो बच्चा, चलो। हे, जानता हा, हमें तो ई जौन लइके आवा रहे ना, यही के ऊपर शक बा। ई जब हम कहे तो चौंक गवा है तुरंत है, मुँह लबियटे लाग है। हमहू के लागत है। और दादा के चूतिया बनाए बा। यही शक तो हमहू होत है। वही शक हमका होत बा। चलो एक अंदाजे खुए। बिहान चला जाए। हाँ। सवेरे। और का? मउहा बीन के लाइन हम और लड़त रहे झुरहू दादा। अबे मजा ली तो में लड़ते तो। अब का बा, काल 3 बजे जाब मउहा बीन लाब, 4 बजे जइहे देखे हम 3 बजे बीन लाब। ऐसे बीना करब, हमार बढ़िया 2-4 पैसा कम हुआ करे।